जेतना दिन चढ़ गा है, ये नानी है हमरे, अबे न जनी काव करती हैं। हमरे लगे दुई दुई मिला है, यक्को मिला ना आई कि अम्मा काव बनी, काव ना बनी, कुछ पूछे जाँचे के मतलबे नहीं समझती हैं दुइनौ। अपने मन के धीरे धीरे होइ जाती हैं दुइनौ। जेतने हम कुछ बोलित नहीं ना, वतने अपने मन के होइ जाती हैं। जौने रोज हमार बेट उठ जाए, वही रोज सोझियाए जइहें दू मिला। नानी हमका कहि दे यही भिनसारे उठा करा तो पहिले आके हमसे पूछा जाँचा करा कि काव बनी, तो फिर लगा लगावा करा। मुला चूल्हा अगियाए के चढ़ाए दिहे हंगा, तो फिर अइहें हमें लगे पूछे। जवन है कि अब तो इतनी मजाल होइ गई, अबे यक्को देखानी ना, यक्को पूछे जाँचे नहीं आई। हमें लागत है अपने मन से कुछ बनवे चुनवे लागी हैं। अगर अपने मन से बनइहें तो वहीं उठाए उठाए बटुआ बहा देबे। हाँ, रसोई हम जात तब। बड़की, ओ बड़की, छोटकी, का करत है? अबे यक्को देखानी ना, हमसे पूछी जाँची ना, काव बनी, काव ना बनी। अपने मन से हमें लागत है, बनवे चुनवे में लागत गए हैं। हे सासू अम्मा, अबे कुछ चढ़ाए नहीं है, अबे कुछ बनवे चुनवे में नहीं लागी है। अबे तो वही बर्तन चौका करिन, झाड़ू बहारू करिन, गोबर करकट बहाइन, जवन है कि छोटका चूल्हा बारी तो, जवन है कि नैन्सी जात रही स्कूलिया तो कहीं कि मम्मी आज हमें लंच के ताई तनी नूडल्स बना दिया, तो वही का छोटका छेवकत बघारत रही ही। और अबे कुछ बनवे में लगा नहीं लगाए है, तुसे पूछे बगैर बनाउब थोरा मम्मी। ई कावा नूडल्स कावा है? हैं? नूडल्स कावा बनत है? अरे अम्मा, नूडल्स वही जवन बजरिया में चाउमीन वाउमीन बनत है। नैन्सी कहत रही सब दोस्त है हमार, सहेली जतनी यहाँ सब यही तिनक चीज लइ लइ के कबहूँ कबहूँ आवत है, मम्मी तुम कबो नहीं बनउतो, तो वही लाई रहिन बजरिया से, तो हम कहिन कि लाओ बनाइन दी, और लड़का ही अपन खाए लीहैं, यही ताई बनाए के दीना हा। या नानी का हमरे इतनी मजाल होइ गया, हमसे पूछे बगैर कान निकावा नूडल्स बनावे चली हैं, चाउमीन बनावे चली हैं। के के यार मजाल होइ गई खाए के, नैन्सी कहाँ गई? हमसे पूछी कि दादी नूडल्स खाबे, कि महतारिन का आर्डर दे दी बनावे के। अरे अम्मा, थोरे छोटका बनवत यहाँ कहे ताई इतना नाराज होत यहाँ। अच्छा बतावा, यह के आगे का खाना बनी, वही बनई चल के। पहिले हम जवन कही था तवन कान खोल के सुना। जा चुप्पे करहिया रहिया उतार डावा जो चढ़ाए हुए तो जवन है कि नहीं भाई, हम आउब तो करहिया उठाए उठाए बहाए देबे। हाँ, नूडल्स पूडल्स बनी रसोइया में तो। हाँ, हमसे पूछे बिना हम जवन कहबे फिर तवन बनी। जा चुप्पे करहिया रहिया उतारत बताई। ठीक है अम्मा, जात ही, जात ही, न मनबू तो। चाची नूडल्स बनवती हैं, चाची नूडल्स बनवती हैं, ओए ओए चाची हमरे ताई नूडल्स बनवती हैं। आज हम उनका देखाउबे, कोमल का देखा देबे, सेजल का देखा देबे, सब केहू कहा थी कि तू कुछ नहीं लेके आ, तू रोजे रोटी सब्जी लेके आ, तू रोजे रोटी सब्जी लेके आवा तू। आज हम देखा देबे, देखा हमार चाची हमें ताई नूडल्स बनाए के देही हैं। तो हम सब केहू कही है कि हाँ, तोरे चाची नूडल्स बनाए के देही हैं। देखा हमार नैन्सी आज कितनी खुश होइ गई है। जिज्जी से कही थी, जिज्जी कबो कबो अपन नैन्सी का जवन है कि अपन पकौड़ी बनाए के, मैक्रोनी बनाए के, पराठा उराठा बनाए के कबो कबो दई दिया करा। मुला जिज्जी नहीं, अम्मा के डर से कुछ बनाए के देती नहीं। और देखा आज बनाई तहत नैन्सी कितनी खुश होइ गई है। आखिर भाई चार ठिया लड़का जवन साथे बैठ के खात ही नैन्सी के, भाई सब नीक नीक चीज लावा रहा थी। नैन्सी रोजे रोटी सब्जी लइके जात तो कहत तो हवा ही, तू यही रोजे लइके आवत हो, यही रोजे लइके आवत हो। मुला अब हम का करबे करी, हमार तो चलता तिनको भी चलबे नहीं करते। जिज्जी हमार कहा नहीं मानती, भाई हमार बिटिया नैन्सी होती तो हम मानित ना, बनाइन देत। बिटिया तो भाई लगबे करे, मुला कि अब हम कुछ कही तो जिज्जी कहे लागत ही, तुसे का करे कहे, रहाई दिया, रहाई दिया। और डेरात ही अम्मे के हमें पता है, मुला कि हमार बस चले तो हम तो बनाइन दी। चाची, ये इतना हमका रोज बना के देवा करा। अरे नैन्सी बिटिया, रोज खाए से पेट खराब होइ जाए, पेटे में किरवा पड़ जइहैं, रोज नहीं खावा जाते, बीमारी होइ जात है। कबो कबो बनाए खाए ले नहीं, रोटी सब्जी खाए, कबो परेठा सब्जी ले जाए, यही दिना अलग अलग खाना लइ जाए, रोजे थोरो चाउमीन खावा जात है। का जनी कहाँ बड़की जिज्जी गई, वहीं कहीं कि अम्मा जाई पूछे ही खाए का, अबे लौट के ना आई। अउती तो बन गए है अपन दई दीत, उन्हों खा लेती, अम्मो को दई दीत खा लेती, और जवन है तोहरो टिफिन भर दी तो तुहू खा लेतू, और फिर खाना पीना के व्यवस्था करी तो। छोटका हे छोटका, जवन ई नूडल्स उडल्स बनई है का बहाई दिया, अम्मा कहत हैं करहिया चुप्पे उतार डावा, यह का बहाई दिया, खावा ना जाए, अम्मा मना करत हैं खाए ताई। ई तू कावा एक जिज्जी कहत है, ई कावा कहत है? देखत है अब तो बन निकचान है, और जवन है के परसे खाए का है, तब काहे ताई बहाई दी, अम्मा काहे ताई कहत है यही दिनाए। उनका जनात नहीं कि आखिर लड़का एक ठैया नान गया है घरे में, कबो कुछ बनवे उनवे कहत बनवे खवावे ना, हैं? रोजे वही रोटी सब्जी दाले भात खाए जिंदगी भर। यही दिना जब से आई है घर में यही हमें खाए का मिलत है। अब आज नूडल्स जो बन रहा तेका बहावे कौन जरूरत है? अरे सब केहू मिल के खाए लीन जाए, अपन फिर जवन कुछ बतावे तो फिर बनाए। अरे हे छोटका, अब जवन कही तह तवन करा। कि तो करहिया उतार के धरा, कि तो अम्मा अबहीं अइहैं उठाए के बहाए दीहैं करहिया। अब यतने वहसे एक ही नान के लड़का बनवाइस अउ खाबो न करे, हैं? कसा कि यहाँ तो जिज्जी, अम्मा का तनको एक्को शब्द बोल नहीं सकतू। अब नैन्सी बिटिया इतनी खुश है, इतनी खुश है, और अब ओका परसे खाए दिए के जून आई है, तो बतावत या करहिया उतार के धरी। तू ना उतार के धरत हुआ तो हमहीं उतार के बहाई। नहीं अबहीं अम्मा जइहैं तो वहीं उतार के बहाइहैं, तब तो सही होबू, मनबू कि ना मनबू तब? हम नूडल्स खाबे, हम नूडल्स खाबे, हम नूडल्स खाबे। करहिया बहायो ना मम्मी, हम नूडल्स खाबे। देखा जीजी, रोआए दिहू ना लड़का का, रोआए दिहू ना। देखा लड़का कित्ते करियरे रोवे लाग। रोवा ना नैन्सी, रोवा ना, बनी यहाँ देत तो है ये, करहिया का सक्के बहाए। जवन है कि रोवा ना, चुप हुआ। अब हम छोटका तुका का बताई, तू ही इनका मूड़े पे चढ़ाए रहा नैन्सी का। यही ताई इतनी बढ़ी हैं। नहीं भाई, अम्मा घरे में देखा थी कौनी दिना करत ही, एक शब्द न बोले। कुछ बनवे नवे कहा है ना मुला, तुहिन मूड़े पे चढ़ाए आ, यही ताई रोजे रोज कुछ न कुछ बनवे ताई कहा थी। अबे हंडा चढ़ाया है, अबे उतरा ना, हैं? कब तुसे कहिन कि चुप्पे उठाए के करहिया बहाए दिहू, अबे मुला चढ़ाया है, हमें लगा तो हमहिन उठाए के बहावे के पड़ी। अरे हे सासू अम्मा, रहाए दिया, काहे के ताई उतार के बहाबू, आखिर बना है सब, काहे के नुकसान है तो हुए, जवन है कि जवन कुछ खरीद के आवा है, जवन कुछ एमा परा है, सब काहे के नुकसान है तो है, खाए के सिद्ध है कई दिए। या देखन नानी हमरे बनाए हैं, बतावत यहाँ बना है, बना है, जवन है कि काहे के ताई ना उठाए के बहाबू, आज अगर उठाए के बहाउब ना, ना तो हमरे बिना आर्डर के काल से सब कुछ बनब चालू हो जाए, रोजे कुछ न कुछ बनी। जवन है जनबे करबू, खाए ले दी है, खाए ले दी है, खाए ना देबे तबे जवन है कि बनब बंद होए। खाए थोड़े देबे एक्को कवर केहू मिला का, बनाए यहाँ भले कि हमसे पूछे बिना। कि तो बनाए ना हो तू केहू मिला, हिम्मत कैसे होइगे तहार दू मिला के बनवे के, हमरे समझ में नहीं आवा ई बात। जवन है कि बनाई कैसे सबके हो। अरे अम्मा, यही नैन्सी कहत रही कि स्कूलो हम सब लड़कवे लइके आवत ही साथे के, जवन है कि चाची तुहू बनाई दिया कुछ, तो जवन है मंगाए के जिज्जी से बनाइन ही, और तनिक बनाइन दे, यही खाइन लिहे नैन्सी, लेहन जइहे आज रोजे तो बनाइत नहीं अम्मा। अब चार ठिया लड़कन के बीच में नैन्सी बैठा थी, तो जवन है कि सब लड़के कुछ ना कुछ लेहे रहा थी, खात पिए थी, नैन्सी रोज रोटी सब्जी लइके जात ही, तो नीक थोड़ा लागत ही, एक ताई बनाइन ही अम्मा खाए लिए दिया, टिफिन में दे दे, अब लेहे जइहे नैन्सी, कम से कम आज बनाई यही लेहे तो जाए दिया। अच्छा, तो यके मतलब है, अब चार ठिया लड़कन के बीच में नैन्सी बैठा थी, तो रोजे तरह तरह पर पकवान लइके जइहे, आए? रोजे तरह तरह पर पकवान लइके जइहे। तहार सबके मजाल कैसे होइगे, हमरे समझ में नहीं आवता, हमसे पूछे बिना बनवे की। चुप्पे करहिया उठाए के बहाव नहीं, हम ही बहाई तहाई, हम खाए थोड़ा देवे, जवन है कि। दादी, चाची बनाए हैं, खा लिए दिया, खा लिए दिया, बहाव ना करहिया, खा लिए दिया, कहाँ रोज बनवती चाची? तू नैन्सी अब ज्यादा चटुहिन हुई जाती है, तहार जीभ ज्यादा लाए पाए करे लाग आई, बहुत चटुहिन हुई जाती है। कहीं रोटी सब्जी खावा करा, एका सबका खाए बीमारी आजारी हुआ थी। तो जवन है वही रोजे चाउमीन चाट चाहिए, रोजे तो चाउमीन चाट चाहिए, वही फिंगर खाइए, चाउमीन चाट खाइए, मोमोज खाइए, यही सब खाए, खाए खाए बीमारी बनवाए। पैसा हवाए है दवाई करवावे ताई सबके बरी। अरे अम्मा, बना है तो खाए लिए दिया सबका, आखिर बहावे तो जाए। रह जा तोका सबका चाउमीन खवाए दी, रह जा तोका सबका चाउमीन खवाए दी, बहुत चाउमीन खात हुआ है, बहुत चाउमीन खात हूँ, रह जा। पायू, पायू, खा लिया चाउमीन, खा लिया, बहुत चाउमीन खवासी रही हो। इनके मजाल होइगे हमसे पूछे बिना बनवाए के, इनके मजाल होइगे हमसे पूछे बिना बनवाए के। इतनी मजाल तो आज तक ये घर में केहू कौनो चीज करे के नहीं भाई, पानी पिए तक के। जितनी मजाल तोहार सबके होइगे, हमार बेटवा हमसे पूछे बिना कुछ करत ही, कुछ भी करत तो हमें लगे फोन पहले कई के पूछत ही, जवन है कि काल काल के चली आवत ही, हमसे पूछे बिना जवन मन कहत तवन कई लिया थी। लिया तू लिया, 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 लिया। चला, अब केहू के इतनी हिम्मत तो ना पड़े, केहू के इतनी हिम्मत तो ना पड़े, कुछ करे से पहले सोच तो ले। हमसे पूछे बिना केहू कुछ करे के हिम्मत ना पड़े। अब चुप्पे एका उतार के साग और भात बनवा, हमरे भूख बहुत करिए एक लागी है, और एका केहू खाए के ना चाहिए, हम पहले बताए दीत है। हाँ, एका चुप्पे ले जा गोरुअन के लगे डाय आयु। देखो नैन्सी, आज तोहरे ताई चाची मार खाई, हमहू मार खाई। देखियो कहत रहिन बिटिया, कहे कि जिद ना करा, कहे कि जिद ना करा, कुछ ना बनवावा चुनवावा के नाव लिया। मुला मानी ना चाची से बनवाई, आखिर देख लिया घरे में कर लिया से मच गवा ना। जीजी, हमार नैन्सी कौनो गलती नहीं, गलती हमारे सबके है, जवन हम सब कुछ बोलित नहीं, और जवन कुछ अम्मा का हाथ सुन लीत सीधे से ही ताई जबे हुआ तबे हमका सबका मारे पीटे में जुट जात ही। एक दिन जहाँ बोल देबे तहाँ इनके सब कुछ छूट जाई। मुला कि तू हमें बोलाई नहीं दे तू। का बोलबू छोटका, का बोलबू? हम कही थे जो आपन जवन है कि जब भाई कुछ ना बोलबे तब भाई घर में सुख शांति बनी रहे। मुला कि जहाँ बोल देबे तहाँ लड़ाई झगड़ा हुआ शुरू हो जाए। यही ताई हम ही सब सहेली जवन कुछ हुए, मुला कि अम्मा का कुछ ना कही। चला अच्छा, अब तो अम्मा कही हैं कि कुछ खाए के नहीं है, नूडल्स वूडल्स, तो जवन है कि जा भैंसी कद्दा आवा जाए के, रहा दिया नैंसी ना खा। जे अम्मा इतना बरबराए दी, मार पीट दी, तब ओका खाए के जरूरत है कौनी, अब खाई न जाए। मम्मी, हम खाबे न करबे नूडल्स वूडल्स, कुछ न खाबे अम्मा, तू का सबके मारी जवन कुछ बने के देबू वही खाबे, हम कुछ न खाबे कबो बनवे ताई। देखा हमार नैंसी बिटिया कत्ती समझदारी है, कौनी तिनक बात करे लागी। होए सही, जवन है कि हम अपने नैंसी कबो जाब बजरिया में तो खवाए देबे, मुला घरे में तो कुछ ना बनउबे अब। रोवा ना नैंसी, अच्छा चुपाए जा, चुपाए जा बिटिया, बाजार चलबे तो खरीद देबे। छोटका है का जा ना के आवा चला, ओका जवन है कि साग वाग का तरह सब बैठा भात रोटी बनाई लिया, अम्मा कही है। हाँ तो बहिनी जीजी हरी देखत गऊ, देखत गऊ हमरे सास के लीला, कौनी टिना की है, इतने दिन से हम सब आई जाइत है मुला कि अपने मन से कुछ हम सब बने नहीं सकित, खाए नहीं सकित, यही टिना हमरे घर में चलता है सास के। का करी बहिनी हरियो, कुछ बोलित नहीं, कही थी बोलबे त लड़ाई झगड़ा हुए, यही ताई कुछ बोलित नहीं, सोची जौनी टिना चलत है चले दिए। हुए सही मुला कि जो कबो भाई बर्दाश्त से बाहर हुए तो बोले के परबे करे कि नहीं बहिनी जीजी हरियो, कब तक यही टिना सहत रहबे। अब आजे देख लिया छोटका तनिक चाउमीन बनाई दी लड़का के ताई का। अभी चाउमीन का केहू अपने मुँह में डाल नहीं सकते। खाए के बरे मना कई के गए हैं, अब एका गोरुअन का खवाए दी है, मुला मनइन का ना खाए दी है, खाए काहे ना दी है, यह के ताई कि आज कहूँ खाए लिए तो हमारे सबके हिम्मत न बढ़ जाए कि रोजे कुछ ना कुछ बने खाए, यही ताई मना कई गए हैं। वैसे ही मना कई गए हैं तो हम सब खाबो न करबे, गोरुअन के दई देबे, जवन कुछ खवाई है बनाई है कही है वही करबे। अब सकपहिता भात बनवे कही गए हैं, अब वही बने बहिनी जीजी हरी, वही खावा जाए। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी बताई जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सब जनिक लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।